हाँ भइया, हमरे ब्लॉग वीडियो में आप सबके स्वागत है। और हम आज आलू में दवा छोड़े आवा ही। देखो, ई हमार आलू बा, कोहरा बहुत ज़्यादा पड़त रहा, तो एक तो हमरे भइया कहेन स्प्रे मार दियो, कानी कौन दवाई बताएन भइया, एक ठी एमपी आटे और एक ठी पाउडर दे हैं, वह मारे गा है। और देखो यार, पीठी पे 20 किलो के बोझ लादे है भइया। गरू तो बहुत बाटे, कांधे पे जिम्मेदारी आइ गए बा। देखो भइया, अब मारे चलत है, देखाइत है। देखो भइया, रेडी है स्प्रे। लागत बैटरी नहीं चार्ज है और स्प्रे मारित है भइया, देख लियो भइया। कोहरा वोहरा परत हो, तोहरे सब ही मार दियो भाई। और भइया, किसान आदमी हो चाहे जौन आदमी हो, वीडियो ना अगर थोड़ा बहुत ठीक ठाक लागत हो तो लाइक वाइक कर देहो यार। चलो ठीक है भइया, धन्यवाद देखे ताईं।